चला जौन अटे यार, कब्बे से चला जाता है। कुछ चाय पान कइ लीन जाए, चला जाए। चला। हैं? दुकानदारवा सोवत है यार। हाँ, लागत तो है। जगावा जाए? जगावा। ए, कहो, ए बड़कउआ, कहूँ चलत ना है सरवा, वो बुढ़वा ओकरा का लागत तो नहीं है। हैं? लागत तो नहीं है। हमसे तो ओसी का मतलब है। कहो, ए, बोलत नहीं ना। बोलत ना, सही कहत। ऐसा है, का खाबे आप? अरे कुछ भी ले ले यार। देखा, देखा तो नहीं ना। गुटखा उटखा खाते? नहीं, नहीं, नहीं। गुटखा नहीं खाते? नहीं, नहीं, तो एका? अरे ये बहुत है यार, का खत्म कर दे तो। नहीं यार। अब बार बार इस मौका थोड़ी लगे। तो यो उतार लेता का? तो ओका? अरे वो अरे पता ना चले जाके। जय श्री राम। अरे हमारे समनवा सब का हुई? कब भरे में बिजान हो? यार पैसवो नहीं देखात बा, समनवो गायब बा यार। का हो फोटू काका, जय राम जी की। जय राम भैया, जय राम भैया, बहुत परेशान है हो। कैसे परेशान हो? अरे यार भैया, तनिक आँख लाग गए हमारे। हाँ। अब भैया हमारे यह बचा कैसी बात। अखिया लाग है? हो गए रहे यार, अरे, तो आज हमेशा उल्टा सीधा दिमाग चलता है। तू आँख ला के हम तो कहीं कौनो पट गए। पट नहीं, अंडा गए, हियाँ का गा दिया, हजारों रुपये के सामान के नुकसान है, तो का मजाक सूझा बा। हम बताई? हाँ, बताओ। दुई लौंडा आए रहेन हैं। हाँ, हाँ। और दुई लौंडा रहेन हैं। दुई ठी रहेन। दुई ठी रहेन। हाँ। और यही मुँह पे पैदल गएन हैं। सामान ले रहेन माए? उनके का, का ले रहेन भैया? एक हाथे मा एक लौंडा झिल्ली टांगे रहा, ओमा जौन चिप्सिया उप्सिया बिकत है। हाँ, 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 उहे रानी है। उ रहा है। हाँ, एक ही डिब्बो रहा हूँ। एक ही डिब्बा हुआ, बिस्कुट एस कुछ रहा है। हाँ, हाँ, हाँ। समझत है? कौनी में गएन भैया? पैदल, अबे चंदिकन डाकत होइहैं बस। बस? हाँ। चला दौड़ के भैया मदद करते हैं, गाड़ी चला। वाड़ी लग जाए, कुछ दौड़ते चले हो। हाँ, दौड़ते चला, चले। चला, आज तोहार सामान हम हेरवाई दी। हाँ, बिल्कुल। चला। बिस्कुट लैला, टाफी लैला, चुर्री लैला, गदेला खाए सयान होई जाए, बुढ़वा गाए जवान होई जाए। लैला भैया लैला। रुका, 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 रुका। कहाँ से आवत है? भैया चंदिकन से। का करता है? बेचत है। बेचत है यार। कहाँ पाया है का? एका? अरे दुकान। एका बाबूगंज में मौर्या खिया खरीदे है। कौन मौर्या? मौर्या आपको का उनके खानदान का पता बताई हम? ये कैसे देता है भैया? एका भैया 5 रुपया दुई। कैसे? 5 रुपया पाँच। ये? 5 रुपया के एक। कहाँ पाया है का? मौर्या खिया खरीदे है। सही में बोलता है? नहीं, क्या झूठ बोलते हैं? घंटा छुई। सब सामान अबे 1 घंटा पहले हमारे दुकान से चोरी भा है। तो चोरी भा है तो हमसे काहे बताओ ता? थाने में जाके FIR करावा। सारा सामान हम हेरे निकल आई, सारा सामान हम आया। एह पा कहूँ। बे लौंडे। हाँ। कहीं ना रहे बताए, कहे दुई लौंडा का कहा दी, लेके गए ने। के आए रहा बताए? तू ही ना रहा बताया। 3 दिन बाद तो आज हम लखनऊ से सुबेरे आए हैं। लखनऊ 3 दिन बाद। तू ही नहीं आए, हमका बताया, दुई लौंडा तोहार सामान ले गए ना, चोर तू ही नहीं आए। 3 दिन का भैया? हाँ। ओए, का चुराए जाता है, का हो? अरे यार, खरीदे को बताया? खरीदे को बताया, 5 रुपये के सामान चुराए के लेके चला गए। अब अपने कहा था, दुई लौंडा उमर गए ना, सामान चोर नजर आवत ही। अरे यार, लागत हम तोका चोर नजर आवत, का हो, हम तोका चोर नजर आवत ही। भैया, अरे सब केहू कहत है, हमार सामान चोरा ले, हमार सामान ऑनलाइन डिलीवरी करत ही, एका 5 रुपया घूम घूम के बेचत ही। Online delivery. क्या मतलब? हम 3 दिन पहले आज लखनऊ से आए, कहा था हम आज चुराए यार। अरे यार, नहीं चुराए नहीं, हम तनिक सोवत रहे, माँ आँख लाग गए। अगर इनके सामान आ, ए पर कहूँ नाम लिखा होए, बतावें। नहीं, नाम तो ना लिखा है भाई। फिर कैसे? ना लिखा है कतो? का? अरे यार, हम हाथे में लेके घूमत ही, खरीद के लाए मौर्या किया से। ओहो, इतना जमाना खराब है, जबरदस्ती आए भैया, ये मौर्या किया से बाबू हमार सामान। अब बेचत ही बढ़िया, ले लो, ले लो, चुर्री ले लो, लड़का खाए, जवान होई जाए, बुढ़वा खाए, सयान होई जाए, इनके जैसे जे आए, उ बेईमान होई जाए। ठीक है भैया, जमाना बहुत खराब है, ले ले आप, गरीब आदमी का लागे, सुखी न रहबे। सुखी न रहबे? हाँ, सुखी न रहबे। ई जौन चोरी चपारी के बेचत आ, पेट न भरे कबो। पौआ पिए थे। ई सब काम नाहीं न पौआ पौआ वाला। ये तो बताया। ये हमार सामान लेके हम इनके पौआ पिए हुए। नहीं, ये तो दिखावे बिना पब्लिक, बाकी हमार गांजा, अफीम, चरस वरस सब कहा है। हाँ यार। ले तो बताया क्या? गंजो बेचत है भैया। अरे भैया, सब है यार। तोहरे नजर में केहू हो, उनका बताए गया, जौन अटे नारे के लगे, वही नारे के लगे। पुलक लगा। पुलक लगा। सब सारी चीज व्यवस्था का भाव दे, का भाव दे, गंजवा का भाव? एक बार तू हमका दा, एक बार हम तोहका दी, बस। बस? बस। यार, ए तरह घाव होइ जी। ऊ वाला ना है बे। हाँ। दे तोहार भला करें। पप्पू के समोसवा। अरे यार, पगलवा जौन कहबे तौन, पगलवा ये मा समनो ना, जौन झूठे कहत रहे। कौनो बात नहीं, तू लग जा, बेचा हमारे ना। बिरादरी तू है। अरे, ये कर, अरे। बाकी खेला जौन होए, देखा जाए। चली देखी, कुछ धंधा हो जाए। कुछ संझा कहीं हुआ ग्राहक भेजा। अरे, हम खुद अरे, ले लो, ले लो। भैया, जय श्री राम। चुर्री ले